बूढ़ा, कहाँ चली गई बूढ़ा? चल झउआ जौन अमवा लाके धई दियो, आवा छिलो, हम नाहीं छिल पाइब, हाथ पिराए लाग हमार। दुपहरिया में जब 2 घंटा सूतत बैठत देख लिहे, तो उनके बर्दाश्त नाहीं हुई, कुछ ना कुछ कमवे बताए रही हैं। आज देख लियो, जैसे खवाए बनाए के माथ धोए के छुट्टी पाएन है, तैसे लाई चार झउआ आम तूर के धई दी। एका छील डार, दखिनहिया लाओ, छत फैलाई दी, खटाई हुई जाई। अरे का करे चार बोरा खटाई बनावे, उतने ना बनावे जितना खाए पी के वराई जाए। एक डिब्बा बनाई लियो बहिनी खटाई, हमरे तो अधिकार हुई जात है। आई टूढ़ा बूढ़ा हमरे चार बोरा हुई आम छिलवावत ही। जब तक पेड़ में आम रही तब तक देख के बर्दाश्त नाहीं हुई, रोज तुरवाए रही चार चार झउआ। देवरनियन के पठई दी नइहरे, जा तोरे कुल नेवता करे, हम बैठ के ही आम छिली घरे। कलुओ ना जानी कहाँ चला गए, छिलत रहन चीर दिया जलियाए गा, हमो हाली फाटत नाहीं है। अपना पसाढ़ा लियत होइहैं, सूती होइहैं खटिया पे। हमें जो देख लेती हैं घरी आराम करत तो उनके बर्दाश्त नाहीं रहत है। कहाँ गई अम्मा? ए अम्मा, अम्मा हो, का करत ही, सूत गयू? हैया आओ, अमवा छिलो चाहे काटो, हमरे बस के नाहीं है अकेले। नाहीं तो लइ जाई के दइ देब टोला पड़ोसी में, हमरा बोर बना के खाई ली है। इतना बड़ुआ आम होइ गा है, ना तूरे होती तो पाकत तो पकनारी ना खाए के मिलत। दूसरे के पेड़े को तो काहे दूसरे के पेड़े में, अपने ही पेड़वा में की आँखी में खुरकत है इनके। तुरई लपटियान रहती हरदम अमवे। आज यार बड़की जिज्जी नाहीं आई कि दइ दे चार आम लिहे जाए हो, मुरब्बा रब्बा बनाई ली है। ललको नाहीं देखाई परी। ई बहिनी छिलनियो नाहीं नीक है, हाली हाली अमवो नाहीं छिलात है, हाथ पिराए लाग। सीपी निकार के लाए रहन तलवा में से कि आम वाम छिले के रही, तो बूढ़ा के हमरे जनता ही दिए वाला आदतिया, बिटियन का अपने पकड़ाई दी कुल के कि ले जा बहिनी अपने घरे आम वाम छिलो। अरे दखिनहा बहिनी का करत ही हो, बड़ा आम का छिलाई हुआ था तोरे हसाई। का कही बड़की जीजी, हमार तो जीव कचाई गा आम छिलत छिलत। का करत ही अमवा रोज छिल के, का बनावत ही रोज? अरे का बनाई थे ललका जीजी, चार बोरा तो खटाई झुरवाए भैन, अचार बनाए ना 10-12 डिब्बा। अरे बहिनी, ना जानी केतना तोहे सब खट्टा खात हयो, एतना अचार खटाई का करबू? ओए हम एक डिब्बा डालेन है, अमवे नाहीं हमरे ढेर है सो। और खटाइये तो परसलिए घरे है, सो बनइबे नाहीं करब खटाइये। एतना महंगा आम दियत है कुल, के जाए खरीद कर खटाई बनावे? तो मने हमरे चार बोरा खटाई के खाई ले ललका जीजी, तुम्हें विश्वास है? ई बूढ़ा क काम हमरे हुए, दिए लिए के रहा था यार वार उन्हें। हमरे तो असो को पेड़ फरे ना है दखिनहा, वो मलदहवा बगिया में कि फरा रहा तो बड़ा ऊपर फरा किए तूरे तारे। ई खरती एक्को आम कहियो डाली नाहीं छोड़े के मिलत है। नाहीं ललका जीजी, हमरे तो कुल फरा थोर बहुत, एक्को पेड़ नाहीं अइसन बचा कि ना फरा हुआ। अइसन करो ललका जीजी, बूढ़ा भाई हमरे सूतत ही बहरवा लागत है, गोहराई के तब से बोलत नाहीं ही। एक झउआ अमवा लिहे जाओ अपने घरे तो, हम कचाई गएन छिलत छिलत। नाहीं दखिनहा बहिनी, हम तो नाहीं लेके जाब दादा, अब बूढ़ा तोरे कहूँ जाग जाए तो सौ सौ गारी गरियइहैं। जाओ ललका जीजी, का करिए गरियाए के? खाली दुआरिया से बहरवा निकर जाओ, कह दियो कि हम दूसरे के पेड़े में से लेके आई थे। तमाम जने के आम फरा बगिया में, कोनो हमरे खाली थोड़ी फरा, जान पइहैं केकरे में की हुआ। का करत ही अम्मा? आयो भैया तू, अबे तक तू नहीं देखाई परत रहो, कहाँ हो? ये बड़की अम्मा के घरा के खेलत रहन। दिन भर तुम्हें खेलही तो रहा था, और कुछ करे के रहा था? का करे थे अम्मा? ये आम छिले हैं और लेके आओ पासुल, कुल काट डारो तो। अम्मा तो काट दिया कुलिया, लेकिन एक ठो चीज चाहिए अम्मा। का चाहिए तुम्हें? जैसे कोनो काम कहबो कि कैले, तैसे कहिए, अम्मा ठो चीज देबो तब करब। कौन चीज चाहिए तोका बताओ? हमें लीची चाहिए, लीची। भाई जुरु फुटकर ठऊ, कहाँ तू हसान हो, लीची कहाँ धरा है रे? गाँव में बिकाया है कहूँ का? नहीं अम्मा, बिकाया ना है, बड़की अम्मा के बहुत फरा पेड़वा में लीची, एकदम पाक गया है। तुम्हारी बड़की अम्मा घर रहे तो मांग नहीं पाए रे, हमसे का है बतावे? मने हम कहाँ से देबे फरा उनके? कहे रहे हम के बड़की अम्मा दू ठो लीची तूर ली, तो कहीं नहीं रे, वही ना तूर। अरे दखिनहा का जानत ही बड़की जीजी के, ऐसे करत ही मैं। एक लीची नाहीं कोनो लड़कन के हाथे धई दियत ही। हमहू देखे हैं, इतना लीची फरा है, पकड़ के लदा है, पेड़वा एकदम लालरी भया है लीची से। देखो ललको काकी कहा थी, बहुत लीची फरा है अम्मा, हम देख के आए हैं। काव का करी कल्लू, अब जा बाजारे वाजारे तो ले आओ लीची खाई लियो, अब चलो अमवा कटवाओ। एक आइडिया हम जानी थी लीची खाए का अम्मा, कहो तो बताई। कौन आइडिया तू जानत हो, का बताइबो? दुपहरिया है और बड़की अम्मा सूतत ही। और जा तू बड़के पप्पा दुपहरिया में रहते ना है घरे, चल चौराहा पे रहते। तो ना हुआ तो अम्मा चल तूर लावा जा लीची बड़की अम्मा में की। तू चलो ललका काकी, चलो तूर लावा जा। सही कहा थे कलुआ ते, मने दू ठो लीची नहीं हमरे लड़के को तूरे दी, हमरे के सामान हुआ तो तूर के खाई लेती, क्यों जान नहीं पावत। चल राय दी था हम अब्बे काटब, अच्छा तूर लावा जाए, सूतत ही मोटको जानी नहीं पाई है। चलो ललका जीजी, चलो तूर लावा जाए। चल अम्मा चल। अहि रे मैया, एतना लीची फरा है बड़की जीजी के पेड़वा में। हम तो आज तक देखबे नहीं केन बहिनी कि एतना लीची फरा है इनके। अहि रे बाप, एकदम से तो लालरी भया पेड़वा भर पूरा। अबहीं हम 2 दिन के पहिले देखे रहन, कुछ हरछहू रहा लीचिया, एतना बुरा पाक नाहीं रहा। देखो तोहरा सब, काट नाहीं रहन कि बहुत लीची फरा है। हम चढ़ जाई अम्मा पेड़वा पे, तूर के गिराई। नहीं, नहीं, तू ना चढ़ जाओ, हम तूर तूर गिराई था, बीनो तोहरा दुनो जने। तू तूरो अम्मा हाली हाली, और ललका काकी बीने, हम ताकी कहूँ बड़की अम्मा आवे ना। गिरा था ललका जीजी, गिरा था हाली हाली बीनो। गिराओ, गिराओ, दखिनहिया गिराओ थे। हाली हाली पीट दिया अम्मा, हाली हाली पे गिर जाई कुल। और तूरी ललका जीजी गिराई दिया। अब आई हो तूरे तो और तूर लियो, का और रहाई दियो। तूर लिया अम्मा, और तूर लिया, बड़की अम्मा आवत नहीं को दिखाई नहीं परत। अच्छा तो पेड़वा के तरह से डोलते भरे महिया या डाका परे लागत हिन। ए बापू, हमें ना देख ले बड़की जीजी, हिला लुकाई जाई बिचवा महिया। हाली से कलुआ ललका जीजी भाग जाती तो हमें ना देख पाती बड़की जीजी। कोहा दिल फैया भतार काटो। अबहीं हम डोलते हैं पेड़वा के तरह से पहुँच गयू। झाड़ दिहू लिचिया पूरा हमार। अरे बड़की जीजी, ये कलुआ मांगत रहा चार ठू लीची, तो हम कहे लाओ तूर दिया चार ठू। अरे करेठवा तो हमसे पूछे रहे कि बड़की अम्मा दो लीची तूर ली, तो हम कहे रहाई दे बच्चा और पाके दिया तो बिहान तूरब तब दे दिया भाई। तब तू ही बुला के लेके आया हो कि चलो बड़की अम्मा में लीची तूर लावा जाए। नहीं बड़की अम्मा, हम नहीं कुछ कहल है। हाँ, हाँ, करेठऊ, नहीं कहे हो, कहे चलो तूर दियो। और दुइ ठो लीची। अब ई पेड़वा के चढ़ा है? घुघुटारो भतार काटो, तू पेड़वा चढ़ के लुकान ही, जानत हम नाहीं जान पाए। घुघुटारो भतार काटो, देखो, पेड़वा चढ़ के डंडा से कुल झाड़ ढारी लीची भर। तोहरे सबके मारे कौनो चीज बची नाहीं। सोह सोह पहुँच जाती कुल वर। उतर, उतर, भतार काटी, उतर ही लागे, उतर, ऊपर से उतर, उतर ना आई चढ़ के तो ढकेल दे, मरी जाबो ही लागे। देखा था, मार लीची, लीची गिराई रही कुल नीचवा। भतार काटो लोग का जबान बहुत लल्लात है। एक लीची छुई ना हाथे से। चल जाओ कल्ले महिया।